दिहे रहन। हाँ, हम बूढ़ पुरनिया मनई, हम धोए पाइब? और हम तो सोचन मोटकी कुल धोई फैलाई के करी, और आजे रहा सकट का कि आजे तउआई गऊ बांधे। हाँ, अब का होई अम्मा, अब तो गजब होई गया है, का होई? हमार तो दिमगवे नाई काम करत है। और तहार ऐसे कमावे बाटे, तहार लब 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 काम करबू तो वैसे हुआबे करी, बिना तिल धोआवे जौन है, और ओका ढूढ़ी बांध डारी। हाँ, बहुत सही किहू, बहुत बढ़िया किहू। अब कौन एकर उपचरवे बाटे? अरे कौन ऐसन बात होई गया कि सास पतोह यक्कम जूझे है, लड़त है, का होई गया बूढ़ा? का होई गा बहिनी, अब्बे बोलब तो इहे कहबू कि पतोहिया के हरदम डांटत ही, हरदम बोलत ही। अब बताओ ले, तिल धोए के नाई रखा रहा, खरीद के वैसे आए रहा है, यहाँ बांध डारी तिल। हाँ, 2 दिन पहिले ऐसन कौन मतलब रहा है? वही दिन हमरे यहाँ सब दिन, हमरे यहाँ सब दिन शुरुए से हमार बूढ़ा रही तब्बो वही दिन जौने दिन सकट रहा है, वही दिन तिल के ढूढ़ी बंधत रहा है। लेकिन ये 2 दिन पहिले में आपन राय से बांधे लागी, बदलाव करे चक्कर में रहत ही ना, हैं, हमें कुल पूछब जरूरी नाई समझती। जा ये जिज्जी, ई काव गजब कई दिहू, बिना धोवे तिले बांध दिहू, हैं? चला, ऐसन कउनो बात नाई है, अब एका लड़िके खाई डरिहैं, और तिल दूसर मंगाई के, धोई के, अब से सुखवाई लियो, ओका पूजा खातिन होई जाई। हम आए रहे ना पूछे कि जाबू उ गंजिया खरीदे छुए वाला कि नाई। हम सोचन कि जाई थई, अब मार्केटिंग करे, वैसे जिज्जियो के लई लेई, जिज्जियो जाए लई आवई। ऐसन है कि नाई, ये नाई जइहैं मोटका, है घर के काम करे खाली नाई है। हम सुखे से कह दियन है, वो लइके अउते होइहैं छुए वाला गंजी। ठीक बा जिज्जी, तो हम जाई थई। जाओ बहिनी, हमार तो दिमाग में भ्रष्ट होई गवा, इतना मेहनत से मने हम तिल के ढूढ़ी बनाएन, हैं? अब धौलो नाई बा तिल, गजब होई गे दादा, गजब होई गे, पछताए नाई ओरात है। हाँ, पछताए हमार दिमाग कहाँ रहा है, कहाँ हमार दिमाग चौपट रहा। कही थे तोसे कि मोबाइल कम चलावा कर, जब मोबाइल चलइबे कम तब्बे दिमाग खुली, और जब हरदम मोबाइल चली तो दिमाग नाई चली, दुई में एक चीज चलत है। तोका हरदम देखो मोबाइल से कान का टाइपिंग और चैटिंग और फलान और ढकान हरदम करत रहबे, फेसबुक चलावत रहबे। हाँ, तो जब हरदम तोर मोबाइल चली तो कामे में जीव लागी? हाँ, याददाश्त तोर मोबाइल चलावत चलावत कमजोर होई गवा। यही नाते ते मोबाइल कम चलाओ, हाथ ज्यादा चलावा, दिमाग। मोटका जिज्जी तो बधाई गई। हैं, बूढ़ा बहाना में खोजत ही, बहाना पाई गई। अब चली बाऊ, नहीं तो बुढ़िया हमहू को झोंक देई। अब का करी अम्मा? अब का करबू का? ई तिल जौन बान्हे हो कुल उठाई दे दो, हम लड़कन में बांट देबै और लड़के खाए पी लेइहैं। और जौन है कि दूसर तिल आई जाए, ओका धोवाई उठी, और ओका धोवाई सुखवाई के, अभी टाइम बा 2 दिन के, धोवाई सुखवाई के और सकट के दिने लड्डू बांध उठी। हाँ, ठीक बा अम्मा, जैसे कहो वैसे हुई। हमार दिमाग खराब करे रहत है ई मोटकी, दिमाग से काम नाई लेत। हाँ, जब देखो, जब देखो तब लबलबपना वाला काम करत है। बताओ, मेहनतियो डार गई और तिलो उतना खराब होई गई। अरे मोटका, काहे तू उदास बैठी हो? का होई गई? हाँ, का भैंस पियाइल हिस? हैं, हई देखो तोहार गंजी लइके आई छुए वाला। झिनकू पापा, जब कही तो दिमाग खराब रहा करे, तो बहुत सोच समझ के बोला करो। हाँ, तोरे बहुत बोले आवत है। अरे मोटकी, हम कहन का है रे, उ तो मजाक करत रहन। हई ते आपन गंजी धई ले, ते हमेशा सोचत है लड़ी, लड़ी, और केहू से लड़े पौते ना तो सोचत है ते हमेशा लड़ी। पहले आपन गंजी रख और हम जाइत है। ई गंजी हो छुए वाला, ई छुए वाला गंजी हो कि खाए वाला गंजी हो? आ, ऐसा तुम्हें कह रहे ना? कौनो चीज का सहूर होई जिंदगी भर तोरे? आ, कौनो चीज का तरीका होई? तुमसे कई कई रामधे पछतावा हुआ था। हाँ, तुमसे कई कई पछतावा हुआ था कौनो चीजिया। हाँ, ई छुए वाला गंजी नाई हो, एका रख देव, आ जाए के दूसर लइके आओ, पातर पातर बढ़िया छुए वाला गंजी। हाँ, ई तो खाए वाला गंजी होए। आ इतना नाही, आई जौन बा तिलौआ कुल बिना धोवे रखा रहा है, आ हम बांध डारेन, हमें लगा कि अम्मा धोए के रखी हैं। तो 1 किलो कलका तिल ले लिहो, 1 किलो उजरका तिल ले लिहो। हाँ, लइके तब आयो। का रे मोटकी, ते का सोचे है, पैसा पेड़े पे उगत है का? पैसा पेड़े पे उगत है रे मोटकी, कि जब चाहे तब पेड़े में से तोड़ ले आओ, पैसा होई जाई? हाँ, इतना लापरवाही, दूसरे के सहूर सिखावत है। हाँ, का करे ते बिना तिल धोवे और बांध दिए, पूछे के नाई रहा अम्मा से का? तोरे तनको सहूर नाई रहा कि तिल धोवा होई, दूसरी में रखा होई, वस पन्नी में रखा होई। अरे नाई दिमाग काम किहिस, काहे तहार कुल निमकवा कामे करत है का? तोसे कह रहन पातर पातर छुए वाला गंजी लेके आया, मोटहन मोटहन गंजी लेके आया है छुए वाला, तो तहार दिमागवा काम करत है का? हमार दिमकवा ते छोड़ दे मोटकी, हमरे दिमकवा के पीछे ना रहते, हमरे 72 काम रहते, तोरे कौन काम रहत है? खाए खाए दिन भर बस यहाँ वहाँ डुडुआत है, उहे कमी बाटे। खा पिए हुक्का पानी कुल बंद कइ दे, दिमाग सुधारे बाई जाई। हम नाई लाई पाइब, जाओ अपने पैसा तू मंगाओ, गलती किए हो तू, तू लइके आओ, हम कुछ नाई लइके आई पाइब। इतना महंगा तिल बा, गुड़ बा, कुल बा, हम तो नाई लाई पाइब। जाओ जहाँ से मन कहे अपने नैहरे से मंगाई लियो, अपने नैहरे से फोन कइ दियो। तहार भाई तो बहुत धनवाड़ा हइये बाटे, एक फोन पे आइ जाई तोहरे किहाँ। हाँ, हम तो नाई मंगवाई पाइब। ऐसन है कि नैहर वाले जिंदगी भर नाई थमिहैं, जिंदगी भर नाई करिहैं। बियाह होई गया, जिम्मेदारी खत्म होई गया, तोहरे सबका जिम्मेदारी होए। हाँ। तो तोहर नैहर वाले कहे रहन का कि लइ जाए सुखे के चूसे खाए जिंदगी भर? हाँ, कान कौन मोटकी भैंस से हमरे पल्लू बांध दिहिन, हैं? कि का बताई, मोटियस बुद्धियो बाइलियस। हाँ, मने बताओ ले, बिना धोवे तिल बांध दिही। ये माई, माई हो, माई। का रे, तोहरे के हरदम स्टार्ट रहत है, हाँ? राम भजन, का बोलावत है? कहित है कि पैसवा जौन है, उ हमरे पेड़वा पे फरे लाग है, हाँ? अमवा के जगहिया पे उ पेड़वा पे उ फरे लाग है पैसा। कि तोड़ के रखे है यो साल भर उहे बैठ के खाबे, हाँ? तुहे नाई ध्यान देवे के रहा है, जानत हो कि एकर मोटकी का मोट बुद्धि बा, तुहे नाई ध्यान देवे के रहा है कि तिला धोए के रखा बा कि नाई रखा बाटे, हाँ? हमरे पैसा इतना अधिकार बा का कि जाई हम तिल लइके आई? अइसन है सुखे, हमार दिमाग बहुत डिस्टर्ब है, बहुत डिस्टर्ब है। अब हमार दिमाग डिस्टर्ब ना करो। हाँ, एक तो हमार दिमाग पहिले डिस्टर्ब है, एक तो तोरे से और डिस्टर्ब कर दिया था। हाँ, और अइसन है, अब चुप रहो। हाँ, चुप रहो, अपने मेहरारू सुधार नाई पावत हो और उल्टा हमरे ऊपर रोब झारत हो। एमे हमार कौन गलती बा? अम्मा, ई तहार गलती बा कि तू मोटकी पे कुल छोड़ देत हू, अपना दिन भर टहरे से नाई छुट्टी पइबू, हाँ? और कुल मोटकी के भरोसे छोड़ देबू तो काम गलत तो होइ जाई, हाँ, कुल कमवे गलत होइ जाई। ओकरे केतना बुद्धि बा। अइसन है ना कि दिमगवा तनी सही कइ के बोलो, हाँ, कि दिमगवा हमार मोट बुद्धि बा। इतना मोट बुद्धि हो तो तहार दिमाग तहार घर नाई चलाए पाई। तहार घर कैसे चलाई थे हम ही जानी थे, हाँ, जो मोट बुद्धि। पैसा जितना तू कमात है उतना जानी थे, लेकिन कैसे जुआ चलाई थे हम ही जानी थे। अइसन है, तोहरे लोग का मैटर हो सुलझाओ, रही बात हमार, तो हम दिन भर घूमी तो नाई, दिन भर हम कमावे करत रह जाई थे हमहू बाहर काम, भैंसी के नहवाओ धोवाओ, हई हऊ फलान ढकान, भैंस चराओ, हई करो हऊ करो, तहार मेहररुआ खाली बुदकावत है बस। ये अम्मा, है गंजी लाहिन देखत हू, एक ई छुए वाला गंजी हुए कि ये खाए वाला गंजी हुए, छुए वाला एका छुई जाई। अइसन है कि हमरे सबका तो दिमागवे नाई बा, हमरे सब कमवे नाई करी थे, लेकिन एकरे दिमाग बा ना, एकरे ई पातर बा, एकर दिमागवा पतरे वाला हुए। हाँ, यही के नाते ई गंजिया लइके आया है। और जाई गंजी वापस कइ के आओ। हाँ, तिल ना मंगाओ, ठीक तोरे पैसा नाई बा, लेकिन गंजिया तो वापस कइ के लइके आइबो, जाओ पातर पातर महीन के लइके आओ। अइसन बा, ई कौने किताबी में लिखा बाटे, हाँ, कि मोट गंजी नाई छुई जात, पतरे छुई जात है? ये अइसन कौनो बाय का? अइसन कौन नियम निकारा बाटे कि गंजी मोट रही तो छुई नाई जाई? ए बैल बुद्धि, भैंस बुद्धि, हाँ? हम तो जानी थे मोटकी के नाई, तोहरे ही बुद्धि नाई बा। जौने गंजी में पूँछ निकरा रहते, उहे छुई जात है। हाँ, उ बढ़िया पातर पातर हुआ था। ई तो खाए वाला हो, एका रखो, जाए दूसर खरीद के लइके आओ। सास पतोह दोनों जनी घर बिलवाए वाली है यू, हाँ? तो यही नाते एक दूसरे के गलती छुपैबे करबू, छुपैबू ना एक दूसरे के गलती। अइसन है, कुल बकवास हम नाई जानित, और जाए के गंजी वापस कइ के नीक नीक गंजी लइके आओ, हाँ? और बकवास तनी कम करो हमसे, हाँ? और तुहू मोटका, अब दिमाग शांत रखो, होई गई गलती होई गई, उ वापस नाई आई, जानू? ठीक है अम्मा, वापस का आई, अब जौन गलती होई गई होई गई, हैं, उहे दोहराए उहे तेहराए कौन फायदा बाटे? हाँ, तो उहे कही थे। हमार तो ई परिवारे में जिंदगी झंड होई गई, जिंदगी भर सा नहीं का कमाओ कमाओ कमाओ, लेकिन इनके सबका ना पेट भरी और ना इनके सबका जुबान थकी। हाँ, जुबान से खाली निकारे के रही, इनके लोग का का पता है गरीबी अमीरी। हमरे पैसा रहे चाहे ना रहे, ई कइ आओ, ऊ कइ आओ, ई ले आओ, ऊ ले आओ, है एकदम दिमाग खराब होई गा, मन खाता घरे ना आवे। अइसन ना मोटका, सुखो बात दिमाग ना लियो। हाँ, पैसा ओकर खर्च होता, छनछनी लागत है। हाँ, चलो, अब एका कुल धई दो घर में, एका कुल लड़के लोढ़ी खा डरी है, और फिर से जौन आई ओका बनाई डारू, धोए के डार दिहू, हाँ, और छिलका निकाल लिहू, अखरिया में कूट डारू, छिलकवा निकर जाई, रतिया भर आज आई जब, तो ओका भिगोए के धई दिहू, अब भिगोए के धई दिहू, और सुबहिया ओका ओखरिया में से कूट डारू, कूटना वाली में कूट देबू तो छिलकवा निकर जाई, तो बढ़िया हो जाई। हाँ, ठीक बा अम्मा। सफेदका तिला का जौन बाटे, ओका खाली धोए के डार दू, ओका छिलका उतारा वाला मंगाई, खाली कलका तिला जौन बा, उहे भिगोई। ठीक, ठीक अम्मा। अरे मोटका, बांध उठा कि नाई तिलवा गंजिया, कुल होई गई कि नाई होई गई? कुल होई गई अम्मा, तिल उल बांध चुकन। आ इहे गंजी एक तरफ उबाली थई, हाँ, आ एक तरफ उहे पगवा जौन है लाग रहा है, छूटत नाई रहा है, तब उहे पानी वही में गरमावत हईन, हाँ, और कुल होई गई, हैं, कुल। आ हई जौन गुड़ा बचा वही साफे रख दिहन है कि कामे आई, हैं, और कुल होई गई अम्मा काम, हम तो डराई गए हन, लेकिन कुल होई गए। चला ठीक बा, हउआई के नाई करे के चाही, अस्थिल होई के काम करे के चाही। हाँ, देखो अस्थिल होई के करू, केतना बढ़िया बढ़िया बन्हान बा। हाँ, अउ देखे रहू, देखई में नाई अच्छा लागत रहा, कान कौन मेर बन्हान रहा है। बड़की जिज्जी हो, या बड़की जिज्जी, अरे तिलवा गंजिया होई गे तोहरे? आई नानी एक जनी, हाँ, एक जनी आई तो नजर आवई। हाँ, होई गे दखिना, हाँ, काहे तोहरे नाई भई अबहिन? उ कहत रहन है कि ना होई अम्मा ना, कि हम बरतवा रहबे, तो हमरे यहाँ बांध जाई नाई, पटीदारी में केहू मरी गए है, तो यही के नाते दू ठू हमें प्रसाद दे दिहू, है पानी पिए कई। कहाँ तू सिखियो है, आ? कहाँ सिखियो कि बेटवा के बरत नाई उकई जात है? बेटवा के बरत में चाहे जौन होए, कुल त्योहार मनावे के चाही। हाँ, अरे हम दे देब प्रसादवा तुहे पनिया पिए के, लेकिन तुहे बांधे के रहा, बेटवा के त्योहार रहा है ना, बेटवा के त्योहार में कौनो बात नाई है। अरे अम्मा नाई जानतू हमार सास कितनी ढोंगिन है, हम कहन लेकिन नाई मानी, तो हम कहन कि हमार बरतवा पूरा हो जाई, हम जाई मांग लाई अम्मा से दू ठू। हाँ, तो ले लिहू, ऐसन कौनो बात नाई है। हाँ, ई व्रत गणेश जी खातिन रह जात रहा। हाँ, तो यही के नाते ई वही खुआबे करे। अब पूजा पाठ में ई कुल ढोंग नाई करे के चाही। बेटवा का आयुद्वार बढ़त है, तो जे गए ते गए, लेकिन जे है ते सुरक्षित रहे ना, ऐसे बेटवा का आयुद्वार बढ़त है। और यही के नाते दखिनहा, हाँ, यही के नाते ई व्रत नीरा जल रह जात है। नीरा जल रह के और देख के चंदा मामा के देख के तब्बे अरघ दई के तब्बे पानी पी जात है। यही नाते मनोकामना कई जात है कि बेटवा का बरत, बेटवा का आयुद्वार बढ़ जाए। हाँ, एक बेटवा का हुआ, एक मर्द का हुआ, तुम्हें बताई देती अब से कि अगर बरत रहा करे तो तू रहा करो और कुल प्रसाद बनावा करो, केउ कहे तो कहा करे। सही में अम्मा? हाँ मोटका। मोटका, तुहू से बताई देत हई, हमार राज आज है, बिहान के ना है, चाहे मरनी पड़े चाहे जौन रहे, लेकिन बेटवा के बरत जब पड़े तो ओका पूर करे के चाही, जानियो। ठीक है, हमहू नाई जानत रहने अम्मा। तो ये अम्मा, जाई हमहू बनाए बनाए डारी का? अब कहाँ बनाई पैबू, आ? अब यह सफेदका तिला वाला भले बनाए पावा, धोआ धोआवा रहत है, कलका तिला तो नहिए बान्ह पैबू। तो ना हुए गंजी खरीद के उबाल डारो और सफेदके तिल के बान्ह डारो, हाँ, और कलका तिल हमसे ले लिहू प्रसाद में, और जैसे बनत है वैसे ही चार पिड़िया बनाई के अरग दिहू, वैसे बेटवा के बरत पूरा रहे के चाही। ठीक है, ठीक है अम्मा, बहुत बढ़िया भई कि हम्मे बताई दिहू, नहीं तो हम ऐसे प्रसाद लेके पी ली, अरग वरग नाई दीत। ऐसा न जाओ पहिले, हाँ, देखी तो तोहरे गोड़े में रंग वंग नाई लाग बा। बेटवा के बरत हुआ, जाई के रंग वंग बढ़िया लगाई के, अब पूरा मेकअप कई के नया साड़ी पहिन के बेटवा के बरत रखो, अरग वरग दियो, बेटवा के बरत पूर करो। और जो कहे जे तो कहो कि हम करब अपने मन के, सुनो सबके वाली, करो आपन वाली, बेटवा के बरत में कौनो ढकवसला नाई। ठीक है अम्मा, ठीक है, बहुत बढ़िया बताई दिहू, लेकिन कलका तिला हम्मे दे दो प्रसादवा में। हाँ ठीक है, ठीक है, प्रसाद तो जाबे करी, तू ना मंगबू वैसे प्रसाद जाई दो, ये घरे प्रसाद तो जाबे करत है। ठीक है अम्मा, जाई हम व्यवस्था कैली। ठीक, ठीक पतोहिया, जा, जा। ठीक बा, बहुत बढ़िया भई अम्मा बताई दू, हमहू जानकारी होई गए, हमरे तो जानकारिये नाई रहा है। ये अम्मा कही थे ना कि अपने नैहरवा ना होई भेजवाई देबै, हाँ, नैहरवा हमरे हम तो एकलौते है। अरे ठीक बा, तो का भा भेज दू हम रोकब का, हाँ, वही में से एक डिब्बा भेज दू अपने नैहरे, एक डिब्बा नंद के यहाँ अपना भेज दू, अब भेज दू, दिहू लिहू, हमें ये थोड़ी ना बुरा लागत है कि तू सबका देव लेव ना। नाई, हम कहन पूछ ले अम्मा, जने गुस्साओ ना। हाँ, नैहरे जरूर भेजवाई दिहे, नैहरे ना भुलाए। ते नैहरवे खातिर ये ढोंग रंग रच के तो मंगाए है, और नहीं तो तोरे भला ना याद रही कि उ धोआबा कि नाई धोआबा, ते ढोंग रच के मंगाए है नैहरवे खातिर। ऐसन बना तोहार पैसा नाई खर्च भा है, अम्मा अपने पैसा के मंगाई है, तो तू कम ताना मारा, हाँ। और हमरे नैहरे में जब कौनो सामानवा आवत है तो गुलेचत अच्छा लागत है, और कौनो चीज भेजित है तो बुरा लागत है। अरे तू सास नंद जेठान सबसे बढ़ के तू ही हया, हाँ, हमरे सब बढ़िया बाटे ससुरारी में, लेकिन सबसे बढ़ के तू ही हवा। सही कहत है, हाँ, मोटकी सही कहत है, सुखे तहार काम ऐसे इतना बुरा लागत है हमरे कि हम कुछ कह नहीं पाई। हाँ, तू इंसान है कि हैवान है, हाँ? और तू चढ़ावत है, अब जे सुनी ते का कही? नाही अम्मा, ई नैहरवे खातिर ढोंग रचे रही है इतना। हाँ, तब देखा तू इतना कुली तिल बान्हे बाटे, का करी इतना कुली तिल गंजी? खाए उठी, हाँ? अब हमरे बहिनों के यहाँ भेज दियो, जान लियो, ई ना सोचू कि नैहरे ज्यादा भेज दे या हमरे बहिन के यहाँ ना भेजी। हाँ, तू ही हाया एक ठो शुभ चिंतक ना, तू नाई भेजवाइबा तो जाबे ना करी हमरे बिटिया की है उनके नैहरे। हाँ, कही त मेहररुआ परपंच में ते ना पड़ा कर सुखवा, ते ना पड़ा कर, लेकिन ते पड़बे जरूर। हमरे नैहर वाले खुदे ऐसे पागल बेवकूफ हैं, ताज इतना इज्जत करत ही। हाँ, तुहे इतना मानत ही, दामाद समझबे ना अम्मा हमार करती, बेटवा समझत ही। हाँ, तू ऐसे फटीचर हइये है। अरे हम फटीचर है, तोर भाईवा वाईवा तो ठीक है, हमरे के यहाँ खाब खर्चा भेजवाई जाथिन उन्हन ना, तोर भाईवा या महतैया सब भेजवाई देथिन, हम ही नाते फटीचर हइये है। अम्मा देखा ये बचते हैं हमसे, अब लड़ाई होई, अब आज कह दो हम बरत है भूखी है, अब बेटवा के बरत होए, हाँ, अतनी हमसे बाझे कम, नहीं तो आजो होई जाई। बेटवा के बरत हम हई, हमार पूर रहे दे, हमारे बेटवा के तो वैसे हाथे से जाए चुका हमार बेटवा, मूड़ चढ़ाई लिए है इतना, तो बेटवा के बरत हम हई, हमार पूर होवे दे, झगड़ा लड़ाई ना करे। अब बरत वाले घर में लड़ाई झगड़ा नहीं होत। एकदम सही कहती है मोटकी। हाँ, बेटवा के बरत ये ओकर पूर होवे दे, लड़ाई झगड़ा तनी कम करा, सास नंद जेठान तनी कम तू बन जावा करा। मोटका हुए चाहे जौन खायू कम, और नाई तो दस्त आवे लागी तो कहबू ठंडी लग गए, सुबेरे उठत रहन है। हाँ, ससुररिया बड़ा काम बा, खइबू तिल और कहबू कि दस्त आवत है, ठंडी लग गई। अम्मा कह दे चल जाए हमरे नजरिया के समनवा से, चल जाए, नहीं तो अब पता नहीं का हो जाई। ए सुखवा, काहे ते नाई मनते रे, काहे ते नाई मनते? कही थे कि ते जा अपन काम कर, तोरे काम धंधा में नाई रह गया बा। अरे का है, तिलौआ गंजिया होई गए? हाँ होई गए, खाबा? काहे गुस्सात हो बूढ़ा, हाँ? काहे गुस्सात हो? मने हमरे देखे त हमरे बेटउआ के ऊपर गुस्सात हो, हमरहू ऊपर गुस्सात हो। तोहरे सास पतोह जौन करो कुल नीक, हमरे बाप बेटवा जौन करी कुल बेकार होत है। ते नाई जनतो बाऊ, एक दाई तिल बन्हान, त मोटका भुलाई गई, ओका धोही के, ओका भुलाई गई, धो के वैसे बान्हे डारी। तब दूसर तिल खरीद के आ है, हाँ, दूसर तिल खरीद के आ है, तब बन्हान है। नाही, लेकिन पतोहिया हमरे समनवे तो तिला धोए रही ओका, तिला धोए के सुखवाई तब वो बान्हे रही। अरे ना बाबूजी, हमरहू याद आए, तिला हम धोए तो रहेन है, हम गजब भुलाई गए रहन। ये अम्मा, तिला हम तो धोए के बाबूजी रहबे की ना, बाबू के समनवे हम तिला, बाबूजी रखावत रहिन तिला, वह समय बान्ह रे आए रहा। ये मोटका, तोहरे दिमाग के हम काव कही, हाँ? तोहरे दिमाग के काम कही, बताओ, दुगना पैसा खर्च भा, दुगना मेहनत खर्च भा, हाँ, इतना तहार याददाश्त कमजोर बा। अरे अम्मा, हम तो जानेन कि वो मिट्टी में मिल गए, हाँ? हमार याददाश्त देखो इतना कमजोर कि तिल उल हम बांध के और फिर रख दिहन, दूसर तिल मंगा के बांधन। बताओ ले, इतनी बड़ी गलती हमने, हम माफ कर दो अम्मा, हमरे एकदम ध्यान से उतरी गए। कहत रहेन हमें अम्मा, कहत रहेन ई मोटकी जान बूझ के ढोंग रचिस है। देखियो, यह हम सही भे जौन कहत ही। नाई अम्मा, चाहे जौन कसम खिवाई लो अम्मा, हम ढोंग नाई रचत रहेन, हमार याददाश्त कमजोर है, हम भुलाई गए। बाबूजी बताओ ना, हम भुलाई गए रहेन। ते सुखे भुलाई गए होई पतोहिया है, एमे कौन बड़ी बात है? चलो कम से कम बहाई खियाए तो नाई जाई, हम तो जानी लड़िकन में बाँट के उ खतम होइ जाई, कम से कम यूज में आइ जाई ना, नहीं तो लड़िकन का खियाए खतम कइ दिए होई। तू एक ठो बहाना में ढूँढ़्यो कि कैसे मोटकी के डाँट खियाई, लेकिन इतना हम लोग बुद्धिहीन नाई है। अरे होइ गै गलती, होइ गै, इंसान से तो हुआ थे। सास पतोह का रिश्ता बहुत अटल है, आ केतना आग लगाओ अम्मा, आग नाई लागत। से सास पतोह के रिश्ता में नाई आग लग जाई। हाँ, तोरे एक हंगन्नी नाई लगाई पइहैं। हाँ, आग हमरे सास पतोह के रिश्ता में। हाँ, हमरे सास पतोह में समझदारी है, हमरे लोग ऐसे दूसरे के भड़कावे में नाई आई जाई। तो देखे भाई बहिनी दीदी लोग, हमार मर्दई हमरे और हमरे सास में आग लगावत केतना फूट डारी, लेकिन डार नाई पइहैं, वो तो समझदारी। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमसे देखो हमार याददाश्त इतना कमजोर है कि एक पंथ दुई काज, हाँ, उहे कमवा दुई दाई किहन। तो भाई बहिनी, हमार याददाश्त कमजोर है, लेकिन आपन मजबूत रखो। तो हमरे मोटका जी टीम से सकट चौथ के आप लोग के बहुत बहुत शुभकामना। भगवान आप लोग के लड़िकन के लंबी आयु दार दिए। तो मंजू बहिनी, मंजू साहू त्रिवेदीगंज से, तो मंजू बहिनी आपके स्पेशली है सकट चौथ के बहुत बहुत शुभकामना। भगवान आपके लड़िका का आयु दार लंबा करे, सकट व्रत रखे। तो मंजू बहिनी,